तेरे हाथ से पीकर पानी, दासी से बन जाऊं रानी। आज की रात जो मांगूं मैं वो पा जाऊं रे। आजा बुढ़ऊ तेरा मैं गांड मारूं। अरे मोरी मैया हो, कोई सुनेस तो नाहीं, अनर्थ होइ गे। हे करवा माई माफ करू। गावत गावत ई काव निकलिए भक्का दिना मुँहा से हमरे। अबे घप्पा दिना बुढ़ऊ रहतेन तो मुँहे में हमरे घुसेड़ देतेन केलवा। ई हमरे पतोहियन पता न कहाँ हइन, एन्ने 1 घंटा से टिप टाप करत हइन, सजत हइन। अरे चंदा मामा आइ जात हन, ए भगवान आइ गएन ऊपर। आवा तू सबका चंदा मामा सब देख ले, तब तू सब देखबू। अउ तू न हे छोटकी बड़की। साइबू हो, छोटका बड़का। आवत है अम्मा। 1 घंटा से टिप टाप करत हैं, सजत हैं। अरे अम्मा, जानत हू आजकल मेकअप करत तबे देखिहैं ने। अरे मेकअप कइके रोज लाली लिपस्टिक देखावतइ हउ, आज तनी कमइ देखावा। आज त मेन बे। काव काव लियाए हो? इहे कुल लाए है, देखा। अउ ऊ का करत बाटे, ये कई नइकी दुलहिनिया? बैठी होइहैं। तैयार ना भई अबहीं, पता न का उ कवन क्रीम पाउडर करत बाटे कि अबहीं ओकर टाइम ना होत हौ। हाँ। ई मिठाई लिया है, का आए बाटे? लड्डू लाए हैं। एक मूर्तिया हमहू लेके मइया रहे, लगत भुलाइ गए। ना लहू का? ए छोटकी, तनी मूर्तिया उठाए आई करवा माई के। बोले? हाँ। अरे अम्मा, ई त टिकत ना बाटे हो। मैं एक ठे निचवा सीटा ले आए हो तू, तबो ठीक रहा। अरे चुप रहा, तू आपन जीव संभरते ना बा, चला, ईटा लेके आई। होई, होई, खड़ा होई। चुनरिया हमरे में से निकाल लू का? हला, हला, चुनरिया। नहीं ले ली। ओम जय जगदीश हरे, प्रभु मेरे जगदीश हरे। सेब, सेब अच्छा नहीं है भाई। अब पहले चंद्रमा मामा देखा था, वो उग गा हैं। इतना करे हे दुलहिनिया। का अम्मा? अरख देवे बिदा लोटवा ना लियाई, भुलाई गई तहूँ। दुलहिनिया के बुला के मांग ला। दुलहिनिया लइके आओ जल्दी, हम तोर कुल तैयारी कइ देहे बाटी। आवत है अम्मा। जल्दी कर। चक्कू उक्कू लइबे नाहीं करू, धिया मोरी भुलाई गऊ। हाँ अम्मा, सही कहत हो। जैसे कौनो काम रहा त माता को दिमागवे ना काम करत, काउ ले जाए, काउ ना। ऐसा ही दिन तोहार सबके दिमागवे ना काम करता, बुढ़ौती में हमरे उमर खोबू त हमें लागत खटिए बैठ। हे अम्मा, आज चुप रहा, आज कहाँ तू भटक गरउ? और सरकिया, सरकिया हमरे लगे। आओ, आओ इधर, इधर, इधर आओ, बीचे में। अरे, रसोइया में हमके तनकी हमार बुढ़ऊ ना आए बाटन, हम अपने बुढ़ऊ पूजा, हम तो कहे तोर तैयार कइ देई तनी, आओ। ई हम देख ताक लेत तनी अपने बुढ़ऊ के। एक टाइम देखबू का अम्मा इसे? बैठ दोनों मिली। हाँ, एक टाइम देख लेब का, पैसा इतने मान के ना आए, डबल डबल चले। अरे राम। अब हमने तो जाए वाला उमर होई। देखबू, वही में अपने आदमी को देखबू। अरे बेटउआ के पतोहिया देखी, अब अपने हम बुढ़ऊ के हम देखब। चलो, ऐसे कौनो बात कर बहिनी, कर, जल्दी जल्दी पूजा कर, देखत है चंदा मामा आए बाटे। गाना वाना गावत जाए का खे, जल्दी जल्दी। हाँ अम्मा, गावा, तू बूढ़ पुरनिया हो, तोहरे मुँह से नगद लागत है जानू। अच्छा चल दुलहिनिया, हम आई गाय देत हई। बूढ़ पुरनी मुँह से बड़ा नगद लागत है अम्मा, बोला। ठीक बा, हम आई गाय देत हई। हाँ, गावा। चली दुलहिनिया, हम आई शुरू करी। हाँ, हाँ, अम्मा, गावा। लेके हाथों में पूजा की थाली। गाओ, गाओ। लेके हाथों में पूजा की थाली। आई सुहाग रात जहिया, चर चर करी चरपहिया। अरे हे बूढ़ा, बुढ़ैया में एकदम छठियाई है का? अरे दुलहिनिया, भूल चूक के देख के उस बताए उताए जिन, हाँ। गलती से निकल। अरे बुढ़वा कहिया रहा कि नाती ना, इतना हमार दिमागवा पगलवाए देहे बा ना कि हम कुछ अंडा संडा पकड़ लेत हई। तोरे बुढ़ैया में कीड़ी रेंगत बा। अरे नहीं, नहीं, ऐसे मत कहो। अच्छा, फिर से गावत है। कहत रहे दीदी कि का बोलते बूढ़ा हमरे गावे। उहे, उहे देख ले, जवान जहिल पतोहे के ना देखत है। बुढ़ऊ घरे हैं, तवन ही हाल बा। अब हे पतोही के बारे में ना सोचत हूँ। कमाए भेज देबू। हे करवा माई, कहाँ दिमाग गबा, हमरे दिमाग हमरे गाँव में आ जाए। रे करवा माई, भूल चूक माफ। फिर बोलू है। अरे मतलब दिमाग दिमागे में आ जाए हमरे। चल अच्छा गावत है दुलहिनिया, गावत है। हाँ, निक के गाओ, अब की पारी बताई देत है। लेके पूजा के हाथों में थाली, आई रात सुहागों वाली। लेके पूजा के थाली, आई रात सुहाग रात वाली। त का दुलहिनिया तहूँ सठियाई गया है? अरे अम्मा, हमरे मुँह से निकल गए। तो आई कब घसर घसर करे, हमरा मुँह से निकल गए। आई नहीं। लेके हाथों में पूजा की थाली, आई रात सुहागन। ए अम्मा, तू रहा दे, बहुत नगद के गाय थी, एकदम मन खुश होई गए, उल्टा सीधा अंडा बंड बोलत है। दुल्हनिया, तब काहे गाँव नहीं, हाँ, हमार दिमाग नाहीं सही चलत है। हाँ अम्मा, चला हम गावत है, ठीक बा? हाँ, गाओ, गाओ, हमने पूरा ही। हाथों में लेके पूजा की थाली, आई रात सुहागों वाली। हाथ मैं जोड़ूं, चांद को देखूं, करवा चौथ का। अरे, हम उठावत रहे यार, बगल धरा भी, तले चाप लिहू है। अरे मोरे रामा, हट तोहने आपन ई पूजा पाठ कर, छछूंदर है। हम लोग पूजा पाठ भर भर न कई देत बा। जा दे, जा दे, अब हम, हे देख, छोटकी बड़की बताई मत रे, बड़ी बेइज्जती होई गाँव समाज में, कहीं बूढ़ पुरनिया होई, कैसे करत हो। सुना हे अम्मा, हमन लोग दुई जनी छुपाए लेब, लेकिन करवा माई, करवा भगवान छुपइहे का? जाए दे का, भगवान देखत कौन जरूरी बा व्रत करे? जब ना रही जात बा इतना, तो कौन जरूरी जात बा व्रत करे? अच्छा, कर, कर, ये तो कर, पूजा कर, चंदा मामा आ गए। चंदा मामा आ गए, चंदा मामा आ गए, चंदा। ओसे बड़ी चंदा तू ही बन के बैठी बाटू। नाहीं, उनकर नानी है चंद्रमा मामा के हम। नानी है? नानी है उनकर हम। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक बा। हमार नाती। तोहार मुँह ना बंद रहे। चल अच्छा, पूजा कर ले जल्दी। हे, लगाओ त वीडियो कॉल बतियाओ, ओकर का, ओकर फलनवा होई, इधर उधर घूमत होई। अब्बे हमरे अइहे, तू कइले पहिले तू जा। अरे बेटउआ हमार, जुग जुग जिया हमार लाल, बहुत लाखों रुपया कमा, हमरो आयु लेके जिया तू। हाँ, करवा चौथ के बरत हौ, जल्दी जल्दी पूजा कर। चल दुल्हनिया, जल्दी कर देख। हे अम्मा, होए लोटवा खड़ा करा, ना दिखात बा। ड्यूटी जाए खो बेटवा के हमरे, हमार लाल, कहिया अइबा तू लाल? बहुत मया लागत है, का करी? हाँ, हाँ, करा। का करी? पहले कैसे करी अम्मा? चंदा मामा आइ गए हैं। कैसे का करी? अरे पहले उनका भगवान के आरती उतार, उनके भगवान के आरती उतार ले, फिर इनकर आरती उतार ले, फिर वीडियो कॉल में चलनिया में से उन्हें देख ले, फिर उन्हें देख ले। अच्छा दीदी, तनी बताओ ना। हाँ, जल्दी जल्दी आरती कर। गनवा गाय दे का खे बड़की। डिस्टर्ब जिन करा, तू अपन मुंह बंद कर रहा। हे करवा माई, जैसे हमार सुहाग बनाए हो, वैसे हमरे पतोहन के सुहाग बनाए रहू। कुशल मंगल पूरा जिंदगी भर इन सब साथे रहें, केहू के नजर टोना भूत प्रेत न लागे इनके सबके। देखो, अरे दुल्हनिया, आँख मारा थन का रे। अच्छा, फला खिया दे, फला खिया दे, फला खिया दे, फला। केलवा खिया, केलवा छील के। खाए ले बेटवा, खाए ला, खाए ला। पतोह हमार केतना प्यार से खियावत है। कैसे मुंह बनाए हैं? गोड़वा धइ ले। अच्छा। हे, गोड़वा धइ ले पहले हो। हाँ, पनिया पिया, पनिया जल्दी जल्दी। पनिया पी ले बेटवा। पिया, पिया से गिन बाटे। अरे हे माई, कौन पियइहे, तू पियबू? अरे, तहीं पिया, तहीं। जैसे लाल में नहीं आदमी भा है। अरे, हमार बेटवा पियासा बाटे। हे राम रे, पतोह सुबेरे से भूखी बा त बेटवा पियासा बा। का करी बेटवा, तनी दिमागवा हल्लक होइ गया। हाँ, होइ गया। हाँ, हाँ। करे ऊ कहाँ गा बाटे? लुफंडुआ घूमत बा इधर उधर। ओसे त हमार बेटवा से एकदम जीव बिया गे, ना कमाए धमाए जाता, ना पूजा पाठ में शामिल होई। करे देन बा। कहाँ गा? फोनवा लगाउती ना मोबाइलिया से। फोनवा लगा के पता मोबाइलिया। मोबाइलिया से फोनवा लगाओ, स्क्रीन चक्का से। हाँ, लगाओ जल्दी। हेलो। हाँ, हेलो। कहाँ बाटा हो? अरे, ई का बताई ने, एक बहुत जरूरी काम आइक बा, जवन है ना, आज हम नहीं आइ पाई। अरे राजू, जब देखत है पूजा पाठ वाला दिन बा, दिन भर हम भूखी हई, तोहरे ढेर आज काम लग बा। अरे का करी मलिको, ई रहे ने बनारस बहुत फंस गई, बताई बनारस में रही है ना। चलो ठीक बा, तब हम जाते पूजा पाठ कई लेब। हाँ, बिहान आ जा, तू टेंशन मत ले ना। हाँ, चलो ठीक बा, मोबाइल में तोहार फोटुआ बाटा, हम पूजा पाठ कई लेब। हाँ, हाँ, कई ले, कई ले। अरे हमार भाई। ठीक बा, ठीक, चला। का कहेस बेटा हुआ रे? हे अम्मा, हाँ। कहा था हम आज बहुत जरूरी काम में फंस गए, अरे, आ गए, उन्हें जरूरी काम आ गए, निभाऊ रुके, आए, आज का पूजा पाठ करबू, जैसे बोए हो वैसे काटा, तोहरे न बेटवा हैं। हम तो अपने फलाने से परेशान रहे, बेटा वो परेशान करे। चल, अच्छा, बुढ़ाई रहा तो आई एकदम करकरान बाटू। ज्यादा बोलबू, लोलवा सिल देबै, बताइ देत है, सास हौ, पतोह है कि नहीं रहा, हम तो सास है। कर पूजा जल्दी। बतावा, ई हाल बा। मनसेधू आछत रही घरे, अब मोबाइल से चली करी वीडियो कॉल, फोटो देख के। दे बेटवा हमार कर तो जरूरी काम से फंस हाँ, हाँ, बूढ़ा तू बेटवा के पछे से लेबे करू, पतोहे के लेबू का? अरे जाए दे, कैले जैसे ई करे वैसे तहूँ कैले। हाँ, चला ठीक बा, कैले थई। आखिर इहो तो बात है ना। अच्छा, तोने दोनों मिले पूजा पाठ कर, सामान ध्यान से उतारे आए ना, बिल्ली ये मन का तो पूजवे नहीं करी। लबलबाए दे। हम चलत है नीचे तक। देखबे नहीं करी, मन का बा। अब खाना हमें लेके आई तो नहीं। चला। खा पी भी हम खाए हुए ले, सोवा तो ने खा लिया। चला, होई। गोड़वा धइले हम वैसे। हाँ, हाँ, धइले हम, धराइन है बूढ़ा हमरे। हाँ, चला। अरे मोरे राम, बतावा, हम्मे कवन कवन दिन देखाई, हम काव कही, एकदम मुँह पे करिखा पोताई के बाटे, एकदम हम्मे केथौ लायक नाई छोड़े सा, एकदम हमार जियब धित्कार बा, जवन ना सुने जवानी में उ बुढ़ौती में सुनत हई। काव कही हे राम, भूख पियास कुल हरि के बा हमार, अब कुछ ना खाए के मन करत, ना पिए के मन करत। अब त प्रभु तू हम्मे उठाए लेता ई दिन देखावे से पहिले। हाँ, सोचे बियाह कइ दे तो सुधर जाए, लेकिन अब हम भूजत बा हम्मे हो। हे भगवान, इहे बतावा, इहे हमरे परवरिश में कवन कमी रहा जवन ई दिन देखावत हन हम्मे, न खियावत हई ना का भाई अम्मा, कैसन कपारे हाथ धरे हो? तोहरे फलाने क हम कुछ कमी नाई करे, हमरे अलंका पलंका हमरे का भाई अम्मा, काउ करे ना फलाने? कुल भरे हैं फलाने, तोहरे काउ करेन, काउ बताई? का भाई अम्मा, बतावा? अरे जानत ही, उ झूठ बोलत रहा कि हम बनारस हई फसाई। तोहरे गलतफहमी भा होई। अरे हम गउँवा में से घूम के आवत हई, हवा ओकर जवन फेंकू बौना बाटिन, बताई न काहे हमरे बिटिया कहा रहन तोहार बेटवा पानी पियावे। बतावा, करवा चौथ भूखी रही, उहो मामी ऐसे बाटिन छिनरा भतर काटवा। बतावा, शादी हे अम्मा, सही कहा था। हाँ, दुल्हनिया बनने बनने ओकर भाईवन मारन दहियरक नाती पतन कहाँ गब बेटउआ हम। ई बताओ, आयस कि नाई उ? हाँ अम्मा, आए थे, इतना टेंशन जिन ले। अब तू बताई दू, हमरे एकदम दिला धकर धकर करत बा। दुल्हनिया बनने कौनो कूचे बाटन ओकर भाईवन, जो देख पहिले। अच्छे, तबे त कहा था, हम बहुत थका है, गए हैं घर, हम सोवत हैं अम्मा हो। ए अम्मा हो। का? तू टेंशन जिन ले जानू, अब हम संभाल लेब, घर हम गए हैं, सोवा हैं। अरे अब्बा उनकर खबर ले। टेंशन नहीं देत बा, तोहरे में कवन कमी है जवन उ हाँ, तू चुप रहा, अब्बा उनकर खबर ले, हम बताओ कौने मेहरारू से खराब है, हमरे काव ना बा, कैसे खराब है? अब्बा उनकर देखा हम चमड़िया उधेड़ ले, बोलू जिन पीछे हम जान लो, अरे ना ई जिन देखाओ कि हम महतारी है तो महतारी के मतलब दर्द आवे लागे। जो तनी प्यार नहीं से तो हम भूजब जान लू। हाँ, अब्बा जात हमने मामा के बताई था। जो, सही बात है, दहियरू के नाती हम इतना बचावत रहे तो अपन डालत रहे हरदम, सोचे बियाह शादी कर दे सुधर जेला भगवती गाड़ू कुचाए अब पतोहे खाते। सही बात है। अरे वाह। ए नदी गाड़ू आई सो है। कहे ए नदी गाड़ू है? उठा पहले। उठा, उठा पहले। कहे लड़की कहाँ गए रहे? गए रहे बनारस? हाँ, और का? बनारस गए रहे, रासलीला में जात रहे फेंकू बिटिया के संग। नहीं, वो झूठ कहता है, रात में गए रहे, पकड़ ले रहा। हे देखा, अब कितना मारी, कमर। ले, मारी, लगी करे तो रावण हम जाते नहीं घरे, जो ही ले।